लागत बाटे खीरवा कुरई के बारी है। देखत है कतना कुल के खीरा है। अरे जीजी, उहे तो हमहू सोचित है कि इतना खीरा के कुरवा है, लागत बा तूरिन है बेचे खातिर का। हे दखिनहिया, एक ठो काम कर, लाओ न झोरवा में भर लिया जाए, आ झोरवा में भर के लाई चला जाए, आ कौन अपने खेती पर, अब खेते से निकरा जाए तो जनिहा अपने खेते में से तूर के लाइन ही, केहू जानी ना पाई। लाओ, लाओ, जल्दी से लाओ। अरे जीजी, वो तो ठीक है, लेकिन तो हम झोरवा वोरवा कहाँ ला है? कुछ लइबे ना किन तो कैसे भरा जाए? हाँ, कि वहाँ ले चला जाए? अहइ जा परा जाए, जौन कहा है बलिक दाई बकरवे गायब होइ जात है, तो वह वाली कहानी है। जब कोनो चीज मिले लागत तो हमरे झोरवे वोरवे नहीं लेके आई थे। या अचरवा में भर ले, रह दे। ठीक बाटे जीजी, अचरवा में भर लियो। दो चार अच्छा 10 ठो हमरे अचरवा में आ जाई, दो चार 10 ठो तोरे अचरवा में आ जाई। कम से कम 4-5 किलो खीरा होइन जाई। आ 2 दिन खावा जाई, ले चलो जीजी, ले चलो। अरे दखिनहिया, हमार मना कहत है, ला एक ठो से कच्चा खाई लिया जाए, तब चला जाए। तो चिचोरती ना जीजी, क्या हुआ, क्या बात? जल्दी जल्दी चिचोरो। भातार काटो, चिचोरे पिचोरे हमें कहत हो। खाए हम कही तो तुम्हें चिचोरे कहत हो। हाँ नहीं तो, जान पर डाइन माइन भी का चिचोरा बे। अच्छा जीजी, बात का बतंग ना ना, जल्दी से खाए को खाओ, नहीं तो चलो यहाँ से। देखत हो भैया बहिनी लोग, केतना खीरा गजावा है। अरे ये बतावा, गर्मी में तोहरा सब खीरा उरा खात हो कि नहीं, पेट वेट के सही के लिए? अरे भैया, हम तो रोज आई थे अपने खेत में से दुई झबिया तूर के लाई जाई थे, और रोज खाई थे नमक लगाए लगाए। आज तो बिना तूरे न मिल गवा है, तो आज तो और ले जा। यही लगाए रहा घुसुर घुसुर, जस लाई जाबो दैवे जनी है अब्बे। जौने खेतवा हुआ कहूँ आई गए ना, तो अब्बे लाई जाई, हमें का करे के बा। गजब कई खीरा, ओ गजब कई खीरा, हमें देखम नीक लागई। गजब कई खीरा, हमें देखम नीक लागई। गजब कई खीरा। अरे चला जीजी, चला यहाँ से, नहीं हुआ केहू का आवाज आवत। अरे मोरी मैया रे मैया, हाय देखो दादा, ई केकर खेत हुए? एतना खीरा, हाय दादा, हम बेहोश ना होइ जाई। अरे दखिनहिया देखत है रे। अरे हमार जीजी, राम जाने खीरवा कैसन लस लस के फरा है। हुआँ वतना ढेरी लाग रहा, और हियाँ एतना कुल कई दादा लस लस फरा है। अरे जीजी, देख देख के तो हमार दिमकवा चकराए लाग। कवन भतरा काटी यही मेर खेती कर लिया थे दादा। राम जाने दखिनहिया, ई खीरवा देख के हम अपने खेतवा में जाए के मन नाई कहत है। यह जीव कहत बाटे कि यहीं से तोड़ लियाई और लइके चली जाई। वहाँ का तो छूटी गए, यहाँ का ना छूटे दी। बिल्कुल जीजी, वहाँ का खीरवा देख के हमरे इतना लालच ना लाग रहा, जितना ई वाला खीरवा देख के लागत बा। जीजी, लावा ना, तोड़ लिया जाए, और होई, बांध लिया जाई, और लइके चल दिया जाई घरे, और खावा जाई, खावा जाई, नहीं बेच लिया जाई जीजी। हमें तो लागत है ना दखिनहिया, ई कौनो मोटे मनई खेत हुए, इतना मोट मोट खीरा बाटे। अरे हमार जीजी, मोट मनई तो यहाँ खाली खाल मोटका जीजी हई, और कहूँ नहीं के ना हुए। हमें तो बुझात बा कि बड़किया जीजी के हुए ई खीरवा। अरे वो भतार काटी मोटकी भैंसिया, पता नहीं कवन ऐसन जादू करत है खेतवा में कि इतना मगर लस लस के कुल चीजिया फरत है कि काऊ बताई। रहाई दे, भले मनई हुई, लेकिन बिना तूरे का जावा ना जाई। चल, हम हींच हींच के तूरी तबा, आ तैयार बात तक झक लगाए रहो। ताकेन जीजी, ताकेन, केउ ना आवत बा, तूरो हाली हाली। या जीजी, जल्दी जल्दी तूरो, मारे गर्मी के जीव जात बा जीजी, राम जाने, इतना गर्मी का यहाँ, इतना गर्मी कि उबन होत बा। चलो, ले चला जा बाल्टी में बोर के, तनी भियावा रही, अब छिल छिल के खावा जी, तनका नरमी धरी। ए राजा गरमी बहुत अब होला, राजा गरमी बहुत अब होला, राजा जाई बजारे, ले ले आई एगो कोका कोला, राजा जाई बजारे, ले ले आई एगो कोका कोला। अरे दखिनहिया, केउ का आवाज सुने है रे? केउ आवत बा? गाना माना गावत है। तनकी ताकत। का जीजी, तोरा तनी आई हौ? यार भर दिमाग चलावत है। तू रे हाली से चला जाए, नहीं तो सही में केउ आ जाई और पकड़ आवा जाई ना, त जान ले बड़ा बेइज्जती हो जाई। अरे भतार काटो ताकबू पहिले, देखा हमें तो लागत बा केउ आवत है। अरे मोरी मैया रे मैया, ई कवन पुतवा काटी भतरा काटी हमरे खेत में डाका परी, कवन राड़ी छिहतरी हमरे खेत में हली सही। हाय रे दादा, बतावा तना मेहनत से भर्ती लगाई हम वही बैठाई, आ यहाँ सब जना खाई थी, या भतरा काटो लोग खाई थी, हम तूरे खाई थी बैठाई थे, ना भर्ती लगाई थे, हाँ? अरे मोरी मैया रे मैया, जेकर डर वही भय, आई गई मोटकी भैंसिया, अब पकड़ी गवा गए, अब तो भय बवाल। कहा जुल्फैया भतरा काटा, मुँह टारा, तोरा ई दुनो जनी हमरे खेतवा का बिगाड़ दी, हाँ? आय, तोरा ई दुनो जनी डाका परे के रहि गए और केउ नाई रहि गए? आय रे मोरी मैया, इतना इतना भर्ती लगाए के हम बोई बैठाई, मेहनत करी दिन रात, यही धूप में तपी जाई, आ तारे सब जनी आ तूर तूर लइके चले जा, तोरा ई लोग खाती बोआ बैठावा रहत है। अरे नहीं जीजी, तार खीरवा दिया के ललचाए तो गए रहे, लेकिन तोरे नाई जीजी, अका उठो। तूरी नाई तो आ रही बात, तारे हमरे खेतवा में का करे आए रही दोनों जनी? आय, अपने खेतवा में नाई जाए तूर पौती, हमरे खेतवा मिलत है तोहरे लोग का डाका पर चोरी करे का, आय, हमरे ही बिगाड़े जानत है। अरे जीजी, बुरा ना मानो जीजी, त कहेन ला ना, तनका पेट झरत रहा, आ काली से दौड़त दौड़त जीव कचाई गया है, त कहेन ला दू चार खीरा तूरी ले जीजी, आ तनका नमक वमक मिला खाई ले गर्मी में, त पेटवा में तरी धरी नमी धरी, यही मारा तूरत रहन जीजी, आ को तूरे नाई है, गलती होइगा जीजी, माफ करो। अरे तब अब चली जाओ, यही दोनों जनी भलाई है, ना ये लथिया लथिया का यही दोनों जनी का मारब, और अब हमसे बुरा केउ होई ना, चोरी करा ऊपर से सीना चोरी करो। जा जीजी, सही बात है, भलाई जमाना नाई रहि गा है। जब हम कहत हई ना कि तनका पेट झरत रहा तो एक दो खीरा तोले तो का थोड़ा घटी जाई, इतना कुल लस लस के फरा बाटे। हाँ, नहीं तो तुहू नाई मनई में रहती जैसे। आई अपने जा तू ना, हमरे खेतवा मिलत बा, बाजारी मिलत है, पैसा लेके खरीद लियो, हाँ, कि चोरिया चमारी कइके पेट ठीक होइबू, दवा दवाई नाई कराए पाती, ग्लूकोज नाई चढ़वाए पाती, कि आके हमरे खेतवा में चोरी कइके खीरा खाई लेबू, बता पेटवा ठीक होइ जाई। जाए दे ललका जीजी, ये मनई नाई रहती, आ होई, रह दियो, आज तक पकड़ गवा के, लेकिन दूसरे दिन आवा जाई, यानी कि ना पूरा सपारी के धइ दिया जाई, तो यनहु का जानी है। हाँ, नहीं तो, मुझे दुई जगह ही गवा के, दोनों जगह ही नाई खीरा लाई पावा के, हुआँ गवा के हुआँ नाई लाई पावा के, हियाँ आवा के हियाँ नाई। चल, अपने खेत में क्या काट उठ, जौन बात तोड़ लिया जाए। कौनो बात नाई रे, कौनो बात। त नाई। हरिया रह गया, कौनो चीज हमरहू से मांगे आई है, त हमरहू वैसे टरका पढ़ाई दिया जाई। जाओ, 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 दुनो जनी यही लागे चली जाओ। तोहरे से कौनो चीज मांगे आई तब ना दिहू, अच्छा मांगे आई तब ना दिहू, समझी कि नाई? अब हमरे ऊपर धौंस ना तूरो, हमरे ही खेतन चोरी करे, ऊपर से हमें आई धौंस सुनावे।